तो नमस्कार दोस्तों, आज का शूट कंप्लीट हो चुका है। हीरोइन इधर बैग वैग टांग के, ये निरहू को हो गया ग्लूकोज, आ रहे हैं, फूट गया है, दवाई लेने। काका उठक बैठक लगा रहे हैं, मोटू उधर खड़े हैं, मामा कैमरामैन वो कहीं चले गए। आशीर्वाद ये आ गए हैं। तो आप सभी का, का देता हूँ? आशीर्वाद। आशीर्वाद काका देते हैं ना? आशीर्वाद देते हैं हमका, ताकि हमरे लड़कियां होए और बियाह, मम्मी नहीं तो तेरी बियाह हो। नहीं, मतलब बियाह हो बाटे, तीन ठे बड़बो के हैं। ये मोटू। हमरो बियाह होए हो, हमरो बियाह होए हो, अगुवाई करावा जा हो। भैया, सबको अगुवाई करा दे जा। इनके मामी आई जाए। हाँ। तब वीडियो शूट हो। हाँ भैया, हमारे मामा बियाह कराओ, हमारे मामी आई जाए। तब वीडियो शूट होई। काकी मान लाई नखी। ए यार, हाँ, तो हमार का लागी? सर जी आई लगी। भाई ने यार, भाई ने लगी, भाई ने। तो भैया रे, आज के लिए इतना ही, टाटा बाय बाय, शूट खत्म, बाय बाय, बाय बाय।